हल्ला करे हैं, जैसे यहाँ सरकारी राशन बटत बा, ऐसा लाइन लगाए हैं, भीड़ लगाए हैं, हाँ? का यार, का मट्टी के तेल मिलत बा का? ए, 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 भैया रे, ए, ए, बचवा, ए, करेजा, हाँ, काहे लाइन लगाया है यार? कौनो बोलते नहीं है यहाँ यार, गूंग है का के कौनो मंतर मारे बा। चली ही ठेलवे वाले से पूछी। हाँ, लालू चाट भंडार। ए, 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 कहाँ? ए, पीछे, पीछे। ए, पीछे। का यार, हमरे दुइ कदम चलते मान सबन चिल्लाए लगन। अरे यार लालू। का बा बनवारी भैया, बोलो। ये बताओ यार, काहे लाइन लगाए हैं? अरे यार, तोहका नहीं पता बा का, हमार स्पेशल चाट खाई बरे ये लोग लाइन में लगा है, समझो? हाँ। अरे तो फिर एमे देर काहे करत हो? एक प्लेट, एक दोनिया चाट हमहू के देओ। पहली बात ई कि लाइन से आओ। अब पहिले में पहली बात ई कि अबे जून नहीं भई बा, समझो? जैसे 4 बज के, हाँ, 4 मिनट होई, वैसे भका भक, भका भक देबै, और सब ऐसे कहत है टना टन खाए के निकल लेही। खाली खाए के निकल लेही, पैसा ना देही? अरे यार, पैसा देही, फ्री में थोड़ी। पहले पीछे जाओ, लाइन लगाओ। देखो, हमार नाम है बनवारी और हम ही सब पे भारी। हाँ, तोहार अगर दुकानदारी करे के मन होय, यहाँ चौराहे पे ठेला ठेलिया लगावे के होय, तो सबसे पहले बोहनी हमरे हाथे कराओ बिना पैसा के। हाँ, हमको खिलाओ। हाँ। तोहार कहे के का मतलब है? हम रंगदारी देई तोहका, हाँ? तब तू दुकान चलावे देबो, ठेलिया लगावे देबो यहाँ, हाँ? तोहरे बाप के जमीन है, हाँ? सरकारी रोड है, चाहे जहाँ मने ठेला लगा के धंधा कर सकत है। अरे देखत आ भैया, अरे तोहका लोग के चाट ना खियाए पाउब, देखत आए फ्री में खाता है, अब पहला नंबर तो ये लाइन से नहीं आए। अब वहीं गुहार लगाए देब ना, पूरी जनता ऐसे पीट के रख देई। हम पीछे तो ना जाब, जब भीड़ हट जाई तब यहीं लेब, लेकिन हमार एक आदत है, हम हार नहीं मानत, हम इन्हन के पीछे ना खड़ब, हमार बेइज्जती होई। आहा, का खुशबू है। ले भैया, जो लेगा हिम्मत से वही खाएगा चिम्मत से। आ गया, आ गया, आ गया लालू चाट भंडार। थोड़ा ही बचा है, थोड़ा ही बचा है तावा पे। ले भैया, ले भैया, रुको मत, रुको मत, लो खाओ, अब भागो, आ जाओ मोहल्ले में औरो लोगन को फांसो, लइ आओ लल्लू चाट भंडार के यहाँ। हाँ, हाँ, अरे माई रे, इतना मरचा पेल दियो, इतना झोंक दियो, मुँह ना तो बरते बा, औरो कुछ बरत बा। आ जा, जा, पैसा उसा ना मिले। ए बेटवा, तोहसे पैसा मंगते के बा, तू पैसा ना देबा, तोहार बाबू पैसा देही। आ जा, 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 पानी दे, पानी। पानी यहाँ तो ना आइबा, जाओ घरे पियो। ले भैया, ले जल्दी खा। नहीं, नहीं, हम ना खाबै, बहुत तीत बा तोहार चाट, हम ना खाबै। लई आवा यार लल्लू, हमहीं चीखी, देखी तोहार चाट कैसे होत है। अरे यार, रोज हमरे दुकानी पे भीड़ लगी रहत रही, तोही पनौती मनई हा, तोही नसुड़िया हा, तोही जैसे आयो ना, देखत है दू ग्राहक भाग गए। हाँ, अब तोहका चार ग्राहक के संती खाए के पड़ी। अरे यार, चार के संती का, आठ के संती खियावा, हमका कोनो तकलीफ नहीं बा, समझे कि नहीं? हाँ, चाहे जहर माहुर होई, फ्री के मिले तो हम दामन पी जाई, बनवारी नाम है हमार। सिर्फ खाए के ना है, खरीदे के पड़ी, पैसा दे के, समझो कि ना है? हाँ, हमार जौन घाटा भवा बा, ओका पुराओ। ई बनवारी के कुंडली में नहीं लिखा बा, समझो कि नहीं? हाँ, बनवारी खाए जानत हिन, खियावे नाई, और न दे जानत हिन। का बड़के पप्पा, अकेले अकेले चाट खात हा? अरे नहीं यार, वैसे टहरत घूमत आए, देखे ते ठेला लगाए रहन। बताओ, बिना हमरे परमिशन के ठेला लगाए रहन, बताओ लो। हाँ, का किया जाए इनका? किया का जावा जाए? टैक्स दें और का? नहीं रोज चार प्लेट चाट चाउमीन खियावे और का, जवन जवन ठेला पे होई। अरे बाप रे, अरे बाप रे, ई का चीज है? हरियरका मरचवे निछान के बना दिया है का? आय, आय, आय। का नाम है इनका? लालू चाट भंडार। का हो? का बनावता है? जहर माहुर? हाँ, एंटीसेप्टिक फूड डिपार्टमेंट का बुलाई, पिलवाई दी तोहका, तब समझ में आवे। हाँ, या, चलता फिरता जहर, जहर बेचता। ए, तेरी के हमहू फेंक देत ही ना खाबै। क्या लालू, बेसलेरी रखे हा? ई का होत भैया? एक्वाफिना। अरे ई का होत? अरे यार, आरओ का पानी फिल्टर। देखो भैया, वह घी वाला डब्बा लई आए रहे रोज, आज नहीं लई आए, भूल गए। छोटका लइकवा गवा बा पढ़ाई, अबहीं देर होइ गए, अबहीं लइके आवत बाटे चापाकल से भर के, समझो ना? हाँ। अरे बाप रे, तब तक तो हमार प्राण निकल जाई। आई, आई, आई। अरे, अरे, सुनो, लालू चाट भंडार वाले यहीं हो? हाँ, हाँ, हम यही साहेब, आवे, आवे। देखो, टोपी वाले भैया, महोदय, महोदय, हाँ, महोदय चाहे जे हो, हाथ जोड़ के विनती करत ही, इनके खिए चाट खाया जिन, एक नंबर के जहर बनावत है, जहर, समझो कि नहीं? अरे नहीं, नहीं यार, मैंने इनका नाम सुना है। हाँ, हमारे कई फंक्शन में ये चाट बनाए हैं, उसी को ऑर्डर देने आए हैं, और नहीं तो का। हाँ साहेब, बोलें। ऐसा है, 5 जुलाई का, हाँ, हमारे घर में फंक्शन है। हाँ, तो अपना ये सारा टिटिम्मा यहीं छोड़ के, हाँ, वहाँ चले आना, खाली मेन मेन सामान लेके, समझो? अब क्या क्या सामान है, हमको व्हाट्सअप कर देना। हाँ, हमारा नंबर है, समझे? आप चाट बहुत बढ़िया बनाते हो, टिकिया, चाट, फुल्की सब रहेगा। मैं चलता हूँ, हमको निमंत्रण बांटना है, बहुत देर हो रही है। देखेव, हमार नाम कहाँ कहाँ चला था, आ तू लोग चूतिया बनाए के खाई आया है। हाँ, भाग जाना, बहुत अच्छी बात होई ना। ऐसा है, फुल्की खियाई दो दो चार ठो। अरे कुछ ना मिली, पैसा देव। का ठो पापड़े खियाई दो। पापड़ नहीं, झापड़ मिली, निकलो। बनवारी से पंगा ले रहे हो, आग से खेल रहे हो। आज तक कोई दुकानदार हमको ना नहीं बोला, समझे कि नहीं? चूतिया रहा हूँ दुकानदार, हमार मूड़े के बार झर के तोहरे जैसन लोगन के झेलत झेलत, समझे कि नहीं? चला जा चुपचाप, नहीं चाट बनावे वाले ना करछी से कहत इतनी मार मारब ना, हाँ, होश में आ जाबो। ए, हमार नाम है लालू चाट भंडार। हाँ, ये आया है हमका लूटे। लालू चाट वाला, लालू चाट वाला।